यह हमार छेड़ी चुराए है, यह लंकापति रावण है। का रे तैं रावण, गाँव गाँव तैं सब छेड़ी चुरावत है, चल। अरे साहब, हम ना चुराए छेड़ी। हाँ, चल, चल, चल। अरे हम चोर न होई, चोर न होई। एका बताओ तो वीडियो कहीं डलबे, बताओ, बिहान 14 तारीख है, 13 तारीख है, एका वीडियो कब डलबे तैं? साहब, देखा, पहली बात तो हम चोर न होई। हाँ। भैया, देखा, बकरी ठग पार्ट 3 बन चुका बा। हाँ। मेरे मित्रों, पार्ट 3 बन चुका बाटे, बहुत धमाकेदार है। आज 13 फरवरी है, 14 फरवरी शाम 6 बजे बकरी ठग पार्ट 3 अपलोड हो जाए। भैया, वीडियो देखे तैयार रह जाया। जल्दी से जल्दी लोड कर, अगर ई लोड भई ना तो हम तोहार हड्डी तोड़ डालब। भैया, आज मिक्सिंग करब, आज साहब मिक्सिंग करब, रतिया में अपलोड करब, कैसे हम पकड़ा गए हैं छेड़ी चोरी में। अरे, लेकिन हम कब हम तोहार छेड़ी चुराब छोड़ाइ देब हम रावण। अरे नहीं, माता जी गलती हो गई, माफ कर दे हमका। माफ कर दे, माफ कर दे, गलती हो गई हमसे, बहुत बड़ी गलती हो गई। रावण हो गए, रोवत जा, जा, दया कर दे।